बहुत वजन भारी है मैया। बड़ा बेच के आए हैं, जैसे लागत भा हैं राजकुमारी पसरत है नइसन। इतना गर्मी में एकदम दिमाग खराब होइ जात बाटे, बतावा। एक्खे भगवती गड़ू हैं, दिन रात कमात हैं, लेकिन उनकर कमाई फरियात नाई बाटे। एक्खे ना कहत हैं इन्वर्टर लगवाई दे, कूलर लगवाई दे। एक तो लाइनमैनो मर जाई गर्मी में, कुचुर कुचुर हरदम काटे रहत है, हरदम 2 मिनट बिना लाइट दे, काट दे, 2 मिनट बिना लाइट दे, जैसे एकरे निदिये ना लागत, एकरे गर्मिये ना होत का। एक्खे हमार देवरा नदी गाड़ा बाई, ऐसे बकचोदवा से एकदम परेशान होइ गे बाटी, बतावा। सोचे रहे कमाई धमाई, पढ़ाई लिखाई देते, कमाई धमाई, कुछ आगे गाड़ी जाई, लेकिन ई बकचोदवा हमें लागत कुछ करी ओरी ना, दिन भर पड़वा ऐस बतावा, खाए के घूमत हौ इधर उधर, कौनो ओके टेंशने फिकर ना बा कि हमार एक्खे बड़ा भाई बा, एक्खे बड़ी भौजाई बाटे, हाथ बटाई तनी भाई के साथे साथे, लेकिन ओके कुछ होश चेत ना बा। बतावा, सुबेरे से निकला बाटे, खाए न पिए, बरस तक न करे होई, दाँत कुल सड़ी जात बाटे गुटखा फुकार खाए खाए के। कवन लवंडी एके पूछी, हमरे अस बा के गत पर। काहे ना हमरे मन का होई राजा जी, तू हमसे बियाह कर अरे लेना। बियाह करे है तब देखा घरा का होत है। का होए, का तोहार भौजी हमके ना अपनइहैं? वैसे काहे ना अपनइहैं? तोहार वारिस हमरे पेटे में चलता, जियत बा, ओका हम पैदा करत, तोहरे घरे का रोशन, अब नाम रोशन अब करब। कुल जिन चिल्लाओ, अब घरे चलत है। ठीक बा, देखा हम अच्छी लागत ही ना? अरे एकदम कंटाप लागत ही, करेजा फाट जात तोके देख के। सही में? वो ढोप ले, ढोप ले, ढोप ले। ओहो, झुमकवा निक लागता? अरे एकदम समझ ले जहर लाग। भले बड़ा सावर पियऊ मोर, लइकवा तोहर गोर होई हो। हाँ, चल रहा है तो गोर होई, बहिन बहुत टाइम बा। अच्छा बतावा। हाँ। अबहिन 6 महीने के टाइम बाटे ने तोहरे। चुप रहता। आय? नी पढ़ा है या का? पढ़े ओढ़े ना है या? अरे एकदम पढ़े है। तो लागत है विज्ञान नाई पढ़े है। हाँ, विज्ञान हमार कमजोर रहा तनकी। 6 महीना में का हम छेड़ी ओड़ी है का कि चार ठे बच्चा पैदा कर देब? ओ नो। अरे हम मेहरारू है, लड़की है, 9 महीना पे लड़का होत है हम सबके। हाँ। अब कहा के हम पहली पहली बार बहिन बियाह करे हैं ने, यही से नाई मालूम बा। हमके लागत है तोहार माई तोका 6वा महीना में पैदा कर देले रही। एकदम हमार इहे कुल सोच सोच के दिमाग एकदम पिराए लागत बाटे, मूड एकदम फटा जात बाटे। एक जने पता न कहाँ है, ना कहत हन घरे ओरे रहा करे का। ई कवन आवत बाटे मेहरारू लइके? अरे हमार देवरवा बाटे का? ला नदी गाड़ा बेइज्जती कराए लगत बा। कौने की लेके आवत बाटे पकड़ के? जाई देखी त कौने के लेके आवत हौ पहिले। कहा जनी? ऐसन बात ना हो। चला। अरे बाप रे। का भयल? का भयल? मुसीबत आवता। कहाँ पुलिस आवता? अरे मुसीबत आवता, भौजैया देखा हमार आवता। चला कौनो बात ना, तू तो उनके बदे देवरान ले आइला, उनके गोड़ मीजब, रोटी बना के चला आवा पहले मुसीबत घूंघट काढ़ ले, घूंघट काढ़ ले। हाँ, घूंघट काढ़ ले, नहीं तो चला आवा, चल देखी। ई के है हो देवर बबुआ? उ एक हमरे दोस्त के मेहरारू हउवे, ओके तनी दिक्कत रहत हवे, हम लियाए दोस्त के मेहरारू तू लिया है सुहागरात मनावे बिदा का? आ? हाँ, वैसे जैसे सोच। देख छोड़ू, केहू मेहरारू उठाए ले गए बा, तू कुछ भी करबा लियाई के, इज्जत उज्जत के ख्याल हो कि नाई? इज्जत बेच के खाई रहे काता। काता खाई गए रहा, अपने आप के बेच के काता खाई गए होता। भौजी हिन तोहार? हाँ, हाँ। गोड़ लागत है। हाँ, जिया, जिया, जिया। चार पांच गदेला होए, लड़की लड़का होए, एन हमसे प्यार करे रहन, एन हमसे प्यार करे रहन, त कहन कि तोसे हम बियाह करब, त हमहू कहले हमहू करब, त कहन कि ऐसे में खर्चा बर्चा कम बाटे, लगन में बढ़िया कमाई नाई भइल है, भाग के कैला, तब मंदिरे से भाग के करे बियाह। का मुस्कियात है? लड़की नाचत है, तहर बहिनी नाचत है, मुस्कियात है। इधर ये फैसा करा, तहर मुँहा देखी, बड़ा निक नदी गड़ो काम कई के आए बाटा। पट्टीदार में एकदम नाम खराब कर दी है। और कौने तू उठा लिया है, बियाह हुआ कई नदी गड़ू रूम धूम से हमने उठा के ना लिया रहन दीदी, हमसे बियाह करे हन और हमसे प्यार करत रहन और हमें तो पढ़ा दे हन। आई हो बड़की मम्मी कहे वाला पेटे में बा। अब भाई हमरे भवे ना करा, छोटकी खोई जाए और पड़ोसी हमसे बियाह कइले हैं। आपका आशीर्वाद रही ना, गोरे नदी गड़े, उखी रहरी जात रहे, इहे करे का रतिया रतिया, आय? सबसे पहले एकदम लेके चला आया। हाँ, तो कहे हम भौजी, तू हम मेहरारू लेके अइबो करा और तो साथे में एक लड़कवो, तोहरे हो केहू और के हो? नहीं, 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 डीएनए टेस्ट कराला, एनही के बाटे। अच्छा, डीएनए टेस्ट का? हाँ। तोरे घरे बहिनी, माई, बाप हन कि ना? माई बाप हमार बहुत गरीब हैं, और ई लोग जनते ना ई हाल कि हम पेट से आई, तो उ लोग फांसी लगा के मर जाते हैं, यही से इनसे भाग के बियाह कैले हम। काउ कही तोहे, कुछ कहे वहे में बा ना। जा, अच्छा। पैसवा बची है। ओए नदीगाड़ू, तोहर नाई बच गे, फुकौनू ओकर बची गे। हाँ। अच्छा, जा घरे मुहे मार देखा, गरीब कोठिया घर बा एक, ओही में हमहू रहित है, एक ओरी तुहू रहू। हाँ। कोठिया बाटे, इही में गुजारा करे के बाटे तोहे, ठीक बाटे? ठीक बा। नीक बेकार चाहे जैसन बा, अब इहे तोहर घर बाटे, जानू? हाँ, त आपन गदवा उदवा दे दो हमहू के। लेकिन बहुत खुश रहा, बहुत खुश रहा। देखा, बड़ा परिवार ना, सास ससुर निपुर गए हन, इनके नदीगाड़ू के हम ही पाल पोस के इतना बड़ा करे, इनका टट्टी पेशाब धोए। सही में? और का ना, अब तू आई गाड़ी पे इनका पेट झरे लागत है, बाई के हो तू धो, चला टेंशन हमारे इतना जना आपन बेडा और तू गद्दा वद्दा दे दे। ए नदीगाड़ू, सुहाग रात मनाए खेते में लेके आवत है लड़का पेटे में लेके और गद्दवा ले हुचिया दे। चला दुल्हन चला। देखा ई है, ओए नदीगाड़ू, हम पकड़त है, कौनो जरूरी बा? हट्टी कट्टी हमसे हैं तोहार। हाँ, तबे दोनों जने कैसे पकड़ नदीगाड़े, एक छिनरपन जाई न, इह इतना छिनरा होई के बाद जब मन तब पकड़ लेत है, चपक जात है। पकड़ लेत है? बेटवा समान महतारी मानत है ना, पगला। बताए, हम तनी इतना खुशी की बात हो जात है, एक ज्यादा छिनरावा ना तो जानत है ना। जाते एक पौआ लइके आवत है। तोके हमार कसम, हमरे प्यार कसम, हमरे बच्चा के कसम, दारू वारू के हाथ लगेबे तो हम मर जाब फांसी लगा के। ऐसन कसम तो अपने फलाने खान ना दे रहे। हाँ। ऐसन कसम माने हम समझबे ना, कहित हम जात हई। हाँ, जो नदीगाड़े नहीं ते पगला। वैसे कहत हौ, तोहे तिनकावत हौ, जाई ना पिए वही। खुशी के मारी ना वैसे तिनकावत हौ। ठीक बा दीदी। चला, चला, आराम से चला। इहे देखा हमार गरीब कुठिया बाटे, इही में गुजारा तोहे करे के पड़ी। बात ना है। बेटे नून रोटी खाए, भुइये बिछा के लेवा सूत ले। हाँ, हाँ, नून रोटी खाएंगे, साथे जिंदगी आपकी बिताएंगे। हाँ, और देखा बेडे पे हम सोइत है, एक तोहे बिदा, दुई एक दिन खटोला पे सोइल हूँ, खटोला पे ना एडजस्ट हो, चटाई बिछाई देब। कौनो बात ना, आप बेडे के नीचे, बेडे के नीचे चटाई बिछाई देब, सोए के काक दुई दिन गुजारा करो, फिर खटिए तोहूँ बिदा मंगाई देब। ठीक बा। नैहर से कुछ लई दई के आए ना हो, का करी? चला दीदी। चला, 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 उतरी चला। उतरी चला दुलहिन काहे शरमालू, उतरी चला दुलहिन काहे शरमालू, तब तो कहू हम ससुर घर जइबै, तब तो कहू हम ससुर घर जइबै। पहुँची आऊ दुलहिन। पहुँची आऊ दुलहिन, अब का लजालू पहुँची। आहा, ऐसे खड़ी रहा, रुकी रहा, रुकी रहा, आरती ओरती उतार लेई तनी। अब इतना इमरजेंसी में आए बाटू, हम कवन सेवा करी? अब कुछ जुगाड़ पानी करे होइत, बताए होतन बियाहे में, बियाह कइके लावत है, तो हम कुछ व्यवस्था करे होइत, अब का करी? जान ला, झाड़ू घरे के लक्ष्मी होथिन, और तू हमरे घरे के लक्ष्मी हऊ, नाराज जिन हो। हाँ, गोड़ रख ला, हमरो रख ला। हाँ, खुश रहा, खुश रहा, दूधो नहा, पूतो फला। नजर टोना, भूत प्रेत कुल कोची में असर बसर गुजारा करें। थूक दुल्हनिया, थूक तनी से। आय, अरे उल्टी पलटी ना करे, का थे खा रहा था। थूका, थू, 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 आवा का। हाँ, नजर उजर न लागे। बस करा। अघस देबू का, कुछ यो सड़ी जाई हमार। चलावा। इही रहा, खाए ला, जवन नून नमक रोटी बनाए बाटी, पियाज धई के खाए ला, खाए के रहा। और हमरे बेडे पे सोऊ जिन, जानू। और एक हमरे ई देवरा नदीगाड़ा पता न काऊ देख के बियाह कइ के ले चला आयस। बतावा, हम तो रख ले है, अब्बे एकर भैया अइहें त काऊ करिहें, हमार त मैं कतक न छोड़िहें, दिमाग एकदम खराब भा बाटे, का करी? नाव कटाई देहे बाटे न एकदम गाँव समाज में हमार। कहाँ बाटे, पहले इसे भगवती गाड़ी से मिली। घोड़ा बेच के आए हैं, इतना मगन होई के सोवत हन जैसे लागत हटिया। इन्हें कौनो टेंशन ही नाई बे, टेंशन त हम्मे दे देहे बाटेन। इनके भगवती गाड़ू नहीं त घोड़ा बेच के आए बाटा पसरत है, आय? का है? इज्जत से उठ के बैठ जा, नाहीं त अब्बे कहबा का हो, टांगिया उठाई फेंका भाव जाबा चार कलइया खाए के गेहूं खेते में। अरे नींद आवत बा, बाद बात करी। नींद आवत बा, उठे कहत हई। का है? करे नदीगाड़ी, उठ पहले, उठ। ई बताओ, कहौ देख के उ मोटकी भैंसिया के लेके आए है रे, दू चार लड़का के माई लगत। अगर नदीगाड़ू हेरते रहा तो गत के लवंडी हेर के लाए होता, उ भैंसी ऐसे उठाए लास तोहरे जोड़े बा उ। हाँ, कौनो 12 साल के मिलबे ना करेन। ए, 12 साल के पटावे जात हन, हन 20 साल, 22 साल के, जात हन 12 साल के बहिन बिटिया के पटावे। इनके शरम नाई लागत। का देख के लियाई के आए है भगाए के, बता? पगला नहीं ते, हम इतना निक लड़की देखे रहे अपने नैहरे। काहे? चार चक्का गाड़ी मिलत, अब इतनी हीरोइन ऐश्वर्या फेल ओकरे आगे, समझा? तहार भैया इतना दे दइहें? अरे नदीगाड़ू, हमरे बहिनी के ऊपर लार जिन टपकावा, उ चार पांच लड़का के माई बाटे, ओके लायक का करबा? लेकिन तबो चली हमें। देखत हऊ चप्पलवा उठाई बा, मारा मुंह दोना होइ जाई। बहुत ज्यादा बोलबा बढ़ के। गौवा के लड़की रही। वैसे भौजी तोर ने बहिनिया बड़ी टाप लागत है। तोहरो बहिनिया ना बहुत टाप रही। हमार भैया बोलावत रहेन। लाग मिर्ची, ऐसे हमरो लागत है। लार टपकावत है। ई बतावा, कौ देख के लेके आया है? के के? उहीं के, मोटकी के। हैं? कुछ देख के लेके आए ना है। उ का हो ने, मामला खराब होइ रहा तो का करी हम? मामला खराब होइ गया रहा? हाँ। कैसन मामला खराब? मामला खराब होइ रहा तो उ धमकावे लागे सब, अगर बियाह ना करबो, पुलिस केस कइ देब और जेल में करवाई देबे। हाँ, और अच्छा, जवन उहे लड़कवा हो पेटवा में। हाय नदीगाड़ू, एस जवानी तोहार नाई समरत रही, कोप लग जाए तोहरे जवानी में। केहू के साथे ऐसे कह के छोड़बा तू तो कहबे करी। हम दवाई देत रहे, लेकिन लेस नाई। दवाई देत रहन। इहे कुल करे के रह गया, हाँ? इहे कुल दिन देखइबा अब? तोहार माई बाऊ निपुर गया हन, भौजाई भाई के इहे दिन देखइबा? हाँ, तो भौजाई हमरे ध्याने ना देन तो का करी? अच्छा, ई बतावा, कित्था लाए बाटे मोट के। अरे, हमहू के ना पसंद बा, उ तो मजबूरी में कइले है, का करी? कौनो उपाय रहे तब ने बात बने। अबे गांव समाज में केहू जानत ना बा, अपन रोड पे घर बाटे, केहू देखे ना बा। अबे दिमाग में कुछ आवत है, आइडिया देवर बबुआ। हाँ। काम कइ लेबा त तुहू फायदे में, हमहू फायदे में। हाँ। वैसे हम अपने नैहरे से एक्को चीज पाए ना रहे, सोचे तोहार रूम धूम से बियाह करब, चार चक्का गाड़ी पाइब, हाँ। इतना सामान पाइब, पूरा हमार घर पेटी बक्सा भराई जाई, लेकिन तू तो हमरे सोचे पे पानी फेर दिहा। एक ठे दिमाग में हमरे आइडिया आए बाटे। हाँ, हाँ। तोके पसंद ना करता ना? एकदम ना। खाली मजबूरी में शादी करे है ना? हाँ, एकदम कंटाप लड़की से, लेकिन बियाह करवाऊ तब। अरे, तू हल्के में लेत है, चार चक्का फॉर्च्यूनर देवाई तोहे बियाह में। अरे ले, तब तोहरे जैसन भौजाई कहाँ हईन? काम कइले जैसे जैसे कहत है, दोनों जने फायदे में रहबा। हाँ, तब हमरे साथे एक बार। घोड़ा के माई घोड़ा बेच के आए हैं, जैसे लागत भाहिन राजकुमारी पसरत है नइसन। जा ड्राम लेके आ, ड्राम। हे नदीगाड़े, हम मुइबे का चक के? हम तोर भौजाई है, अब हम तोहे चक। इतनी भैंसी एस बा, एके उठाऊ न पाई। चले। अरे, कहाँ ले जाता हो? रुका, रुका। उठा ना। बड़ी भैंस एस बाटे, काऊ खात रही नैहरवा में। करे नदीगाड़े, कैसे डलबे? बहुत वजन भारी है मैया। रुक जाओ। जाए दे, इतना भगवती गाड़ा रही तब कौनो दिक्कत। हट जो, हट जो, हट। हाँ, जाए दे। काम होइ गया। हाँ भैया। लेकिन तोरे बहुत जान बा। हल्के में लेत है, ई पतर की हड्डी ऐसे देखे में खाली बा। अरे बाप रे। चाहे तो हम मुआई देई। आए? चला लेके। चल।